बुढ़िया सनकाए देहे बा अच्छी तरह से। इहे मन कहत बा जाई है कुचरिया, दू तीन कुचरी मारी है खपड़िया पे बुढ़िया के, बस एकर दिमगवा ठंडा होइ जाए। तो एकर बिटिया मजिस्टराइन बन जाए पढ़ लिख के। जौन बिटिया के बताए बा मजिस्टराइन बनावत है पढ़ाई लिखाई के, तो बनावे वही लागे मजिस्टराइन। ई बुढ़िया टुहिया भतार काटी। बतावा ले, रहत रही अवर नहीं, दुआर मुहार बहारत रही, गोबर पानी काढ़ दियत रही। अब नाही ना, अब चली हम दुआर मुहार बहारी, गोबर पानी काढ़ी, ललकी दखिनैया खाना बनावे, अब बुढ़िया आपन मजे से मजिस्टराइन बन के खटिया पर चढ़ के मोड़ा का कर तूरे। ये बुढ़िया कुकुरिया मारे परसन ताप के बिटिया के बने पठाई दीस पढ़ाई का हॉस्टल में। पढ़ाओ बूढ़ा, पढ़ाओ, यस तोहार गत करबे को तोहार केहू केहे न होई। चिंता न कर बुढ़ंचो, तोहार गत हम ही करब। कलेक्टर बनावत है, कलेक्टर। बुढ़ंचो कलेक्टर बनई है, मजिस्टराइन बनई है। घबरा न बूढ़ा, जतना तू हमरे जिंदगी में जहर घोलत है ना, उतने तोहरे जिंदगी में ना जहर घोरन चुन चुन के बदला लेन, तो हमारा नाव मोटका ना है। चिंता ना करा बूढ़ा, घबरा न, बुढ़ाई जाबू तो तुमसे बतला, अब वही जवान ही है, अब वही बेटौने तोहार कहा करता है ना, ऐसे बहुत उलरत बाटू। जौने दिन बेटौने तोहार कहा ना करी है, वही दिन तुमसे बतलाब। चिंता ना करा बुढ़ंचो। आओ ले बहिनी, हमरे सबका गियत के धारा के जिंदगी के सवाल नाई ना। ये उछिन्नी काटू बनिया रे, ओटी बियाहू जान बाटे। अपनी बहिनी के जात है पढ़ावे, अपनी तई रुपया 1.5 लाख रुपया थोर हुआ थे, 50-50 हजार रुपया सब जने लगावे जात बाटे। अबे मांगे लगी 50 रुपया, तो ना लिख से, एक्का जने उछिन्नी काटन के 50,000 रुपया बहिनी के ताई निकल आवत है, लेके गए ना लिखावे बहिनी के ताई। रहा उछिन्नी कटाऊ, घबरा ना। घबरा ना, तोहार सब जने हम ना मातिया दूर का जहन तो हमारा मोटका नाव नहीं। चिंता ना कर, ललकी दखिनैया सिखाए के तुहे सबका, ता सबका माटी दूर करवाऊ हम। ले दुई पलारी गोबर भर के धरा बाय, ओका बहाई तो जाए के छुट्टी पाई, गोरू बछरू यारी वारी छोरी बांधी, पानी पियाई, भैंस लगाई, दुनियन टहल परी बाटे करे का। जीव जा जात है कि हम काऊ बताई दी, बूढ़ा माई पहुड़ के सोवती है खटिया पाए। हेलो, हाँ बिटिया, ठीक या बच्ची? हाँ अम्मा, ठीक है, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा, अच्छी तरह से रहा, नीके नीके रहा बच्ची, जहाँ रहा। तो बिटिया का करती है, कुछ खाए हुआ खाना वाना कि ना बच्ची है वही? नहीं, नहीं मम्मी, चाय नाश्ता के है वही, भाई खाना वाना ना खाए ही। अब भाई कुछ देरी में खाना वाना बन जाए तो वही लागे जाबे खाबे। काहे बिटिया, अपना से नाय बनौतू खातू? के बनावत है? नाही मम्मी, अपना से नाय बनाई तो हुआं बनावे वाली लागी है खाना वाना सब। व्यवस्था बढ़िया बा अम्मी। अरे पढ़ वढ़ लिया बा, नौकरिया पाए जाब जल्दी है, घबरा ना। जानती है अम्मी, तमन्ना पूर हो जाए भैया हन का, जितना रुपया भैया लगावत है मेरे पीछे ना, भैया हन का रुपया अदा कर दिया बा, परेशान ना हुआ अम्मी, जानती है। हम पढ़ी था मन ध्यान लगाए के, हम इधर उधर ना दिमाग लगाई था है, हम पढ़ाई में दिमाग लगाई था, जैसे तू सब पढ़ाई बाटू रुपया दई के, वैसे हम पढ़ाई में दिमाग लगाई था है अम्मी। अब परेशान ना हुआ, चिंता ना कियो कौनो चीज का, पढ़ ली नौकरी पाई जाई तो वही लागे फिर बताई। ता ठीक है बिटिया, भले बा पढ़ लिख लिया, वह तो हम चाहत ही बच्ची, जौन तीनों को लक्षणियो बाटी, इनका मुँह नीचे करा दे तू, हदम गरियावा करत ही बच्ची, हमका तू का कहीं, अरे पढ़े गए बाटी, गए बाटी हुआ नाइन मटक्का लड़ावे, नाइन मटक्का करे गए हैं, यार के साथे घूमे गए हैं, रंगरलिया मनावे। अरे बच्ची, जवन जवन बोली बोलत ही, जवन जवन बोली बोलत ही, कैसे करेजा में साला चली जाए। लेकिन बच्ची, हमार मुड़वा ना नीचे किहू हमार बिटिया, तो पढ़ लिख लिहू, नौकरिया पाई जायू, ओके बाद जहाँ कहबू तोहार बियाह वही के साथे कई देबे। लेकिन बच्ची, ऊंच नीच गोड़वा ना धरू वही। तुसे ये बच्ची हम कहत ही, अपने भौजइयन से बच के रहू, नहीं तोहार भौजइया हमें सारी जिंदगिया भूज डई है। जैसे नोमा कराही में ऊ भूजी जात है मछरी, वैसे हमका भूज डई है। जानती है बिटिया? ए मम्मी, तू चिंता ना करा, जानती है मम्मी, चिंता ना करा यक्को। जौन कहत हुए भौजी हन का कहे दिया, जौन हम कहत ही एतना हमार बात माना बस। जानती है मम्मी, जौन तू डराती है कि हम जौन है यार के साथे रंगरलिया मनावत ही, आए के देख लिया ना विश्वास बा तो हम पढ़े आई यही कि रंगरलिया मनावे आई यही। और हे अम्मा, जैसे तू विश्वास के साथे पठाए बाटू, वैसे तोहार मूड़ी नीचे ना हुए देबे। हम पढ़ लिख के कौनो नौकरी पाए जाब, तबे तोरे घरे आऊब। जानती है अम्मी, नहीं तब आऊब ना मम्मी तोरे घरे वही हम। तो भौजी जौन हमका देख के जलती है, उनका जलाई दिया। कहिया हमका देख के हमार भौजी हरे जुड़ानी ही, हरदम तो जरती नहीं, बनौबो खवाउब करी, पढ़बो लिखब करी, रात में दिन भर ना छुट्टी पाई पढ़े लिखे के टहले के मारे, तो रात के 1-1, 2-2 बजे ले पढ़ी, सारी सारी रात पढ़त रहेने। लेकिन भौजी हरे कब्बो ना कहत रही ही। तीन का तीनों भौजी रहे घरही में, लेकिन ना कहा कि लाओ बच्ची हम बर्तनवा मांज ली, आ खनवा बना ली, तू जा पढ़ लिख लिया, कब्बो कहत नाई रही ही। अच्छा, तो हियाँ हमार सबके बुराई बतलाई जाती है महतारी बिटियों की। इनके दशा देखा, चुप्पे चुप्पे कैसे बतलाती है माई बिटिया। बतला लिया, बतला लिया, अब्बे तहार बताई थी, रुका सब सुन ली तो वही लागे बताई हम। बहुत तू माई बिटिया जौन हमार ललकी दखिनहिया का बदनामी करत बाटू, आज तहार सगरी वीडियो बनाऊ, वीडियो बनाए तब देखाऊ बनवारी हन का। घबरा ना, तब बनवारी हन से पूछब कि देखा तहार माई आ तहार बहिनी जौन पतर बच्ची दूध के धोई बनत ही। चिंता न करा बूढ़ा, ओकर बात रिकॉर्डिंग करब, रिकॉर्डिंग कइके तब वही लागे देखाऊ सुनाऊ बनवारी का, जौन बनवारी हमका मारत गरियावत है। हमरे बच्चे के तो यकीन ही नाहीं होत है। घबरा ना बूढ़ा, आज तो सच्चाई साबित कई के रहब, बिना सच्चाई साबित के मानब ना। बिटिया, उहै कहत ही तोसे कि जैसे सब जनी तूका सतावत रही, तूका जरावत रही, वैसे इनका सब जनी का जरायु, नौकरी पाई जायु तौ। नहीं अपने भैया के तीनों का ना भुलायु बस, इनका तीनों जनी के झांक नची दयु झांक, जैसे तोरे साथे केहे बाटी बच्ची, तीनों जनी बहुत अघुआ देती हैं, नौकरिया पाई जा बस, वही लागे इनका सब जनी के लात मार के भगाऊ। घबराए ना, हमसे इनसे मतलब नाई ना, बेटवन से मतलब बाय बस, अपने यस तस पे गई सब जनी। चला ठीक बा अम्मी, हम चलत ही अब खाना वाना खाए, नहीं अब क्लास का जून होती है, मैडम आवत है वहाँ क्लास में का। अहे अम्मी, तू खाना वाना खायू कि अबे ना खायू? बताओ, 7 बजती है भाई, चाय वाय ना पियू अबू। बच्ची जा तू खाए वाए लिया, अबही कहाँ, अबही हमरे भला जून हुए, अब जो तोहार भाई अइहैं बनवारी डटिहैं, तो वही लागे सब जनी हमका खाना लाए के दइहैं। जब से गयू बच्ची, तब से मजाल नहीं ना। काल तो 2 बजे खाए रहन सारा दिन के बीच में, अब आज अबही तक ना पूछे बाटी। 8 बजती हैं, अबही तक खाना ना पूछी एक्को जनी। बना बना घरही में हुर लइहैं, हुर के अपन वही घर में बैठी रहिहैं। मजाल नहीं ना के मनई खाना पूछ लिए। जब तोहार भैया हरे बोलिहैं, डटिहैं, तो वही लागे लइके अइहैं हमका खाना दइहैं। और ना बोले डांटे, सारा दिन बैठी रही तो ना कहिहैं जा बूढ़ा खाए लिया तू। ए अम्मा, तू अपना निकाल के खनवा खा लिया करा। का करे उनके सब जनी के कुलच्छनियन का हथियन के आशा लखा थू। उनके सबका आशा ना लखा करा, बना रहा करे, जा खा लिया करा। जानती है अम्मा, केहू के आशा और केहू के ऊ ना करा करा कि हमका केहू परसे तो खाई। सब जनी तुमका परसे के ना खवइहैं जब तक हम ना आई ना, और जब हम आई जाब तो तुमका हम बना खाओ, जहाँ रहब साथे साथे लेहे रहबे। तो परेशान ना हुआ अम्मा, नौकरी पर रहब तो नौकरी साथे लेहे रहबे, जहाँ रहब तहाँ तुमका लेहे रहब साथे साथे। बस कुछ दिन अम्मा परेशानी तुम्हें उठावे के पड़े बस। भतार काटव नहीं के घर लुटनव, महतारी के सिखावती है, महतारी का। रुक जा, तोहार बताऊ, घबरा ना। तोरी घर लुटनी भला करे, राम न करे छिहतरी नंद घर मा होई जा घर फोड़नी, जहाँ आग न लागत रहे, हुआँ आग लागे लागे। ऐसे नाय बहिनी, जेकरे घर मा नंद के चलता रहा, तो घर मा भौजाई पतोहू के कवन चलता बाय। हमार सबके कौनो उ नाय ना। भाई माई बिटिया चलता बा, जौन जौन कहिए तौन तौन के बेटवे करिए। हम सबई कौने खेत के मूरी गाजर होई। चला ठीक बा अम्मा, खाए पी लिया खाना वाना, अपन ख्याल रखू, ठिकाने से रहियो, आ जाके खाना खा लिया, केहू का आशा ना लखा कर। फोन रखी ता आए अम्मा, अब बतलाए होइगे ना, बाद में फोन करबे, जैसे हुए हाल चाल सब कुछ बतौबे आए। बिटिया जा, जा अपन पढ़ा लिखा जाता है, हम जाई देखी तो मिल गा, बना हुए तो खा लिया, नहीं तो अपन ज्यादा टहले में धरे ना बना बना सब जनी खाए अपन भतार काटी न। नमस्ते मम्मी, रखी ता फोनवा। नमस्ते बिटिया, रखा, रखा बच्ची, जा खुश से रहा, अच्छी तरह से रहा बच्ची, पढ़ लिख लिया। भगवान से हम तो यह दुआ करी था बच्ची, पढ़ लिख के नौकरिया पाए जातू तो भले रहता है। तो दिही हमार बच्ची फोन, आज फोन कइके हाल चाल बताए दिही, हमरे जीव मा जीव होइगा। चला ठीक बा, चली हम खाई पी बहिनी, जाए अपन। हमार पतोह भतार काटिन जौन बाटी, ये महा कुकुरी बाटी, हमार पतोह नहीं सापिन, यही वही जनम के सापिन। हाँ बूढ़ा, जीव मा जीव तो तोरे होइन गवे। चला भले तो बाय, खूब मजा आई बाय बदनामी करब हमार सबके। बुराई बतलाम या तो इंच कम ना करे के। बढ़िया से बतला लिया करा अच्छा बूढ़ा, बिटिया से। घबरा ना। तोहार बताउब, अब तोहार टहलिया कह दिया घरा के, तुम्हें बना के खवाऊ देब तीन टाइम। चिंता ना करा बुढ़ंचाओ, तोहार सत्यानाश होई जाए, जा बूढ़ा, तोहार खटिया चली जाए बगिया का। मटकाओ, कहाँ ताई चलिन जाए हमारे लग से? अपनी बिटिया से बतलात रहे, तू सुन लिहू घटकऊ, चला भले सुन लिहू, तोहे सुने के चाही। तब अबारी यहाँ तू, तब अबार तू नाहीं, का कइ लेबू हमार बरकी जी, जैसे रहे वैसे कहा जाए। हमरी बिटिया का हमका रातों दिन गरियावत यहाँ, बोली मारत यहाँ, सरापत यहाँ, हम न तुहे कही कुछ, हम कही तब गलत होइगा, और तू जौने पाओ तौने कहा का, तीनों जनी मिल के। बोली मारे तै का बुढ़िया टुढ़िया, का कहे रे तै का, जौन बारी यहाँ तै। तोर बिटिया चली गई, एक्का आखर तो ना कहे रे हम सबही। कवन बोली मारे बतावा, जो चिल्लात बाटू। बिटिया से बुराई बतलाती है, गोदती है, हमार बदनामी करे बैठी है। अरे चाहे दइहे हमका एक पैसा, चाहे ना दइहे। अब तो बेटौना तोरे कहे हइये बाटे, का तुसे मंगती रही और बारी यहाँ? तुसे कुछ ना मांगत है। बुढ़ाबू तो बतलाब, देखित कई दिन तोहार बिटिया करत है। बुढ़ंचो, घबरा न तोहार, देखित बिटिया तोहार केतना पार करत ही तोहार। अब मटकी भतार काटी, चाहे हमार तै कुछु किहिस, चाहे ना किहिस, तोसे कहब ना हमरे मुँह में पानी डाल दे, मर जाबे तो तै हमका मर जाबे तो छुईस ना, तै तीनों मिला ना छुईस, ना ललकिन छुइहे, ना दखिनहिया छुइहे। हमरे तीन ठो बेटवा बाटे, वही लइ जइहे टांग के हमें बहाय दइहे, संतोख होइ जाबे। मुँह तै भतार काटी तीनों मिला छुईस ना, तीनों मिला पतोह ना आहिस, नागिन यहिस, नागिन मिल गए हस, सापिन। तब हमरी बिटिया के देख के जरी सारी जिंदगी, हमारी बिटिया पढ़े का चली गई, बरत यहाँ, सुलगत यहाँ देख देख। ना बिटिया पढ़े ना, नौकरी ना पाई जाए, रुपया कमा कमा दे धर लिया मरिया मरिया। आ पढ़े गए बाटे, बरत यहाँ देख देख, सुलगत यहाँ। बतावत हूँ, रंगरलिया मनावे गए बाटी यार के साथे, पिकनिक मनावे गए बाटी, बोली बोलत हूँ का, भतार काटियो, जतने बोली ना, वतने हमका नियर पाए गए बाटू, नियर। कि बूढ़ा बोली हइये ना, जौने पाई उहे कही। का भा बड़की जिज्जी? का भा? काहे ताई बूढ़ा लड़ती है तोसे आ बड़की जिज्जी? खाना बनाओ तन खाना बनाओ बंद करके आई ता दौरी दौरी। कहता का है दू जन लड़ती है लपटी आई के बाटू का तेज तेज बोलत रहू। हाँ बड़की जिज्जी, आखिर काहे ताई बूढ़ा लड़त बाटी? लड़े काहे ना? बूढ़ा भाई बेटवन का अपने कहे कइ लेहे बाटी, ये तो जौन जौन कहिए तो तोर बेटवे करिहे। यही तो पर सबके गतिया करत बाटी बूढ़ा ये, यही से गतिया करत बाटी। का करे, जब तक पर सबका मार के निकरवा न देहे घर से, तब तक इनके दल कसल नाई ना। करे ये बिटिया के राख देवैया बाटी बेटवन के सथवा। आई गऊ तुहू दुई जनी, या भले आई गऊ, तोहरे दुई जनी बिना सून रहा मैदान। चला भले आई गऊ, अब तीनों जनी जुट जा, हमें मार के बहाय दिया। न हमार बेटवा है, हमार बिटिया चलिन गए बाटे, फैलारे राज करा। मार डारा तीनों जनी, ता तीन जनी बुराई बतलात ही हम, बदनामी करत ही, तू तो तीन जनी बड़ी नीक यहाँ ना। आई बाटू जौन पतर बची बने, दूध के धोई बने। भतार काटू चली जाओ, नहीं देख खटिया मुँह में डाल दिया एक जनी को उठाई के। एका जान ली बहुत बारी होबू तो, मारा बुताई जाबू एका लाठी। ए बूढ़ा, मरबू तो हइये एक आध लाठी। जवानी है ना, अबे जवानी है ता पखनवा जौन है, फर्र फर्र उड़त है। ऐसे मरबू एक आध लाठी। जब बुढ़ाबू तब बतलाब तुमसे, चिंता ना करा। जानती है बुढ़ंचो, अबे तुमसे पूछब कि अब कहाँ गा लठिया, खटिया मुँह में डाल ना दे तू लाके हमरे। जा बूढ़ा, तोहरे मुँह में किया पड़े, तोहरे मुँह में किए पड़ी है बूढ़ा, जैसे तू बोलती है। हमें सबका जितना जलावती है ना, उतने तू सुखी ना रहबू हमरी शराब से, जानती है बूढ़ा। हाँ, जवान यही भतार काटी मोटकी, जवान तो हइया यही रे। काहे का? तू छतिया काहे फाटती है? हम मर जाता तो छुईस ना हमका। ठीक है, यस कहत ही। एक दाना कही, हजार दाना कही थी। तो तीनों मिला ना छुईस हमका। जानता है? मर जाबा तो तीनों मिला छुईस ना हमका। मोटकी रे, तोका 50 दाना कही था है, मान जा हमार कहा सुना। त हमार जौन करत होई त ना किहिस, हमार बिटिया वहाँ कह दे, हमार तीन ठी बेटवा हमें कह दई है। तोका तीनों मिला का देती रे, महुरे गांठ न दियब, औने चक्कर में बाटिस तै। तो तीनों मिला महुरे गांठ पा जाए तबे कहे, हमारे बेटवा के सील मुलैछा से, चाहे जौन तै खाए ले, चाहे जौन पहिन ले, और तै का हमार लखा के ना मन कहत, जय मिला बाटिस तै मिला तै एक खान बाटे, सारी जिंदगी भतार काटिन दिया दिया के जलबे भाई। हमार बिटिया एक ठो, ओकई त एक चिरकुट बनवाए दीत, त इनके परसन ताप तीनों जनी के वलियाए जाते। के तीनों जनी के परसन ताप वलियाए जाते। भतार काटिन की। बतलात ही, त कवही लागी है, खड़ी होई के वनात में है, वनात ना रहा, वनातू नहीं, का कह लेबू हमार, का कह लिहू बतलाने न ताओ, बिटिया से। एक तार फोन ले यही, बड़ा वाला फोन ले ले हन। वही ला बतलावे बढ़िया। देख के वीडियो कॉलिंग, बड़ा छाती पीट पीट मरि जा। तीनों माई, तीनों भौजी, हलवाई लोग के बिटिया, मर जा छाती पीट के, उछिन होइ जा, कहूँ चली जा। भतार काटी नहीं के, कवही लागत ही, बात बनात ही, बना लिया, का कइ लेबू हमार, जा। का बाय रे माई, घर में कच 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 लाग बा, कब ससुरी ता है, खियाते ले सुनात बाटे। आखिर खाना वाना बना, चाय पानी मिले कि ना मिले? कच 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 घर में लागे बाटे। बेटवा का हुए चाय पानी पी के? तीनों महारानी तैसे हमसे लड़ लड़ के पेट भर देती हैं हमार। का करबा चाय पानी पी के? चाय पानी का हुए? तीनों जनी देखत नाई ना, गोबर धई के लड़ती है, मोटका होती है उ। ये दुई जनी चूल्हा बुताई के आई बाटी लड़ाई करे हमसे। हाँ तही मोटकी, सुधर जो, सुधर जो भाई, मौका बहुत बढ़िया बाटे। नहीं तो हमार अगर खोपड़ी सनक गए ना, तो तोका घर से भगा दियब, निकाल दियब, मार के खदेड़ दियब, जहाँ मन के जाए के भीख कौरा मांग के खाइस। सुधर जा, कहा तही। अपनी माई का ना देखबा, उछिन्नी कटाऊ, तोहार माई काव करती है, काव कहती है हमें सबका। हमें सबका देखबा बहुत जल्दी। खदेरन तो तेजे बाटे, चली जा तोहार घर छोड़ के। घबरा ना, बनायो, खायो, रहो। जान गयो? त जो चली जा मोटकी, जो त हियाँ भाग के जा। अपन बोरी बिस्तर बांध ले, भाग जा, हम तोसे कहत ही। एक दाना हजार दाएं कहत ही। हमार महतारी बनाई, हम तीनों भाई खा बैठ के। सब जनी के जरूरत ना, घर से भाग जा। केहू के जरूरत ना, ना घरे रहे का। जब लड़ाइन का बा हमरी महतारी से, हमरी बहिन का प्रथम तापे बा, वली आई के बात तोरे सबके, त चली जा हियाँ से, भाग जा। ताई रे ललकी, चाय पानी मिले कि ना मिले हमका? भूख पियास हमरे लागत कि ना लागत? ये तरी जून होई गए, ये कुल्ला चाय ना आई खेते ले हमरे। तोहार टंगरिया एक एक तूरी डारब तूरी, और मारा तक केहू छोड़वैया ना मिले। एका समझ लियो अब्बे। भैया, इनका तीनों जनी के एक मत ही है, एक मत। एक्कै खोपड़ी चुरत ही है ये तीनों जनी। और सबका गुड़ का कोल्हू नहीं बड़की भौजी बाटी। तब ये दू जनी इनके कहे में बाटी। ये नहीं कि जब पड़हरा पड़हरा परख हुए, तो सब जनी के मस्ती दूर होइ जाए। और मारा जाए ना तीनों जने, तो तीनों जनी का कस के मारा जाए। बस जब तक भूकत ही, तब तक हमहू भूकता यही भैया हो। नहीं, हमारा गुस्सा हमारे बहुत तगड़े लागत ही है। इनके सहूर देख के सब जनी के। ठीक बा, उछिन्नी कटाऊ, जो एक मतिया त खायो। अब तू हमें मार दिया, तबे तुम्हें बना के खवाऊब। घबरा ना, हमें का बड़की जीजी सिखावती है। हम देखत नाई ना, हम लड़का लाग यही। ए तहार महतारी जौन में फिर करती है। हमार सबका अखिया बंद होई गे बा। अरे तोहार अखिया मुद जाए तो मुद जाए, तोहार महतारी यही, तोहार मुद जाए। हमार सबका ना मुदे, जाने? की दखिनाही इनके तीनों जने के मुँहे ना लागे, तीनों नंगा है, नंगा जैसे महतरिया नंगिनी है, वैसे तीनों बेटौना नंगा बाटी। ज्यादा दिमाग खराब करबे हुए तो चल अपने सबई भाग चला जा, कहूँ भीख कौरा मांग के कमा के खा लेंगे। हाथ गोड़ में अपन सबके बाय, ए जाए उछिन्नी काटे, ए जाए अपनी महतारी का चाटे ले लिए, नहीं महतारी के राख लेइहे, नहीं साथे रहिए। बहिन बा ओकर राख लेइहे, आए एसडीएम बन के, कलेक्टराइन बन के पढ़ लिख के तो। और का करेगा, मेहरारू जरूरत नाई ना, का करिए मेहरारू राख के? हाँ मोटकी, हमार सबका जरूरत ना, ना तोरे सब मिलता है, कौनो जरूरत ना, जा घर से भाग जा, तीनों जनी भाग जा। हमार कहा मानत भाग जा, सब जनी आज भाग जा, हिम्मत हुए औकात हुए तो।